होली है भाई, होली है, बुरा न मानो, होली है। होली है भाई, होली है, बुरा न मानो, होली है। भैया, बहिनी, काकी, चाची, नाना, नानी, मौसा, मौसिया, बुआ, फुफ्फा, आप सबका भवानी टॉक्स फैमिली की तरफ से होली के बहुत बहुत मुबारकबाद, बहुत बहुत शुभकामना। भैया, आप सबका मोटको की तरफ से होली के बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत मुबारकबाद। सब गांव में घर भर मिलके होली खेलें और खूब कचर के गोभौरा, पकौड़ा, गोझिया, गुलगुला खाएं। संभार के खइहें भैया, नहीं तो पेट खराब हो जाए। पेट जो खराब होइ जाए भैया, तो दौड़ दौड़ बोतले में पानी भर के दौड़ दौड़ गन्ना के खेते में जाए के परी। और जो गन्ना के पाती अंट संट जगह लाग जाए भैया, तो केहू से बतावत ना बने, लेकिन अंदर अंदर बहुत भभाए। यही लिए भैया, होली में हर काम संभार के करिहैं, बहुत जल्दबाजी में फैसला न लीहैं। कुल्ला करे के भैया हमार 100 साल के एक्सपीरियंस बाय। सुखुआ, तैं सारे बहुत चपरहा मनई हइस। हारमोनिया लइके बैठा है ससुर, तो इना फगुआ गुआ गाई, होली में सबके मनोरंजन कराई, तो ससुर कुल्ला करे के ताईं ज्ञान बांटत है। जैसे लागत बा, जे वीडियो देखत बा, सबके पेटे खराब होई ग बाय। छेदी काका फगुआ गावे के ताईं कहत हा, बस फगुआ हम तुरंते शुरू करत हई। बनवारी भैया, जल्दी शुरू करा, हमरे बहुत जोर फगुआ गवास लाग बाय। हो सुना सखी सुना, हमार फगुआ सुना। सुनावा सखी सुनावा, जल्दी फगुआ सुनावा। बनवारी फगुआ सुनावे भरे जंगल मा, सखी छाए सजनवा जलंधर मा। सखी छाए सजनवा जलंधर मा, सखी छाए सजनवा जलंधर मा। बनवारी फगुआ सुनावे भरे जंगल मा, सखी छाए सजनवा जलंधर मा। बनवारी फगुआ सुनावे भरे जंगल मा, सखी छाए सजनवा जलंधर मा, सखी छाए सजनवा जलंधर मा। सखी छाए सजनवा जलंधर मा, सखी छाए सजनवा जलंधर मा। बनवारी भैया फगुआ सुनावे भरे जंगल मा, सखी छाए सजनवा जलंधर मा। जोगीरा सारा रा रा, जोगीरा सारा रा रा, ओ जोगीरा सारा रा रा, जोगीरा सारा रा रा। जोगीरा सारा रा रा, जोगीरा सारा रा रा, जोगीरा सारा रा रा, जोगीरा सारा रा रा। अब दुलहिन होली खेलै केकरे संग मा, विपतिया फाटि परी बाय घर मा, सखी छाए सजनवा जलंधर मा, सखी छाए सजनवा जलंधर मा। सखी छाए सजनवा जलंधर मा, सखी छाए सजनवा जलंधर मा। दुलहिन होली खेलै केकरे संग मा, विपतिया फाटि परी बाय घर मा। सखी छाए सजनवा जलंधर मा, सखी छाए सजनवा जलंधर मा। ओ गोरी गोरी गोरिया, बाली बा उमरिया, चलल कमरिया हिलाए के, रंग लगवाइ लिया तनी मुस्कुराए के, रंग लगवाइ लिया तनी मुस्कुराए के। जियो बनवारी भैया, क्या पेला है। रंग लगवाइ लिया तनी मुस्कुराए के, रंग लगवाइ लिया तनी मुस्कुराए के, चलल कमरिया हिलाए के, बुढ़वन के जियरा निकार के, रंग लगवाइ लिया तनी मुस्कुराए के, रंग लगवाइ लिया तनी मुस्कुराए के। कहना है, गोरी गोरी गोरिया, बाली बा उमरिया, चलल कमरिया हिलाए के, रंग लगवाइ लिया तनी मुस्कुराए के, रंग लगवाइ लिया तनी मुस्कुराए के। गोरी गोरी गोरिया, बाली बा उमरिया, चलल कमरिया हिलाए के, रंग लगवाइ लिया तनी मुस्कुराए के, रंग लगवाइ लिया तनी मुस्कुराए के। छेदी काका, फगुआ मजा आइगा? बनवारी भैया, फगुआ में पूरा मजा आइ गए। फगुआ सुन के हमार करेजवा एकदम तर होइगा। ई बतावा छेदी काका, कौने चपराहा मनई के मोहारे हमरे सबका ले आया हा? कब से फगुआ गवावत हा? फगुआ गावत गावत हमार गटई सूखी गए, आँती चुचुक के चुचकुइया होई गए, और अबहीं तक के पनियो पूछे ना आवा कि भैया पानी वानी पीबा, कैसे फेकर फेकर मर जाबा। अय्या बनवारी भैया, ऐसना कहा। ई बहुत बड़ा घराना बा जेकरे मोहारे बैठा हा। ये घरे के पाँच छह बिटिहनी विदेश मा रहत ही। और ये दादा रे, छेदी काका बिटिहनी विदेश मा रहत ही। और का सुखे भइया, बिटिहनी विदेश मा रहत ही। कौनो डॉक्टर यहाँ, कौनो डांसर यहाँ, कौनो इंजीनियर यहाँ, कौनो फेशियल करे वाली इंजीनियर यहाँ है। करोड़ों में कमाई बा ये घरे के, बहुत बड़ी पार्टी ब्याई। अरे दादा रे, छेदी काका, तब तो हियाँ रिकिम रिकिम के मालपुआ खाए के मिले। बनवारी भइया, हियाँ एक से एक मालपुआ खाए के मिले और मालो देखे के मिले। विदाई के समय कुछ नगदो मिल सकत बा, तो तू केवल फगुआ गावे ध्यान दिया बस। हो सुना सखी सुना, हमरो बतिया सुना। सुनावा सखा सुनावा, जवन कुछ सुनावत बाय जल्दी सुनावा। ओ सखी लाल ब्लाउज पे लाल सड़िया, ओ सखी लाल ब्लाउज पे लाल सड़िया, रंग लगवाए लिया हमार गोरिया, रंग लगवाए लिया हमार गोरिया। ओ सखी लाल ब्लाउज पे लाल सड़िया, सखी लाल ब्लाउज पे लाल सड़िया, रंग लगवाए लिया हमार गोरिया, रंग लगवाए लिया हमार गोरिया। ओ सखी लाल ब्लाउज पे लाल सड़िया, ओ सखी लाल ब्लाउज पे लाल सड़िया, रंग लगवाए लिया हमार गोरिया, रंग लगवाए लिया हमार गोरिया। रंग लगवाए लिया हमार गोरिया, रंग लगवाए लिया हमार गोरिया। ओ सखी लाल ब्लाउज पे लाल सड़िया, सखी लाल ब्लाउज पे लाल सड़िया, रंग लगवाए लिया हमार गोरिया, रंग लगवाए लिया हमार गोरिया। कवन मनई आए भइया, ई बिना खाएन पर्र पर्र पादत बाय। चुलबुल के पापा। का वाय मोटका? हमरे कुल्ला लाग ब्याय। कुल्ला लाग ब्या मोटका तोहरे? हाँ चुलबुल के पापा, बहुत जोर लाग ब्याय। का दुलहिन, बिना खाएन पेन तोहरे कुल्ला लाग गए? तोहार लीवर इतना कमजोर बाय? छेदी काका, कुछ तो शर्म करा, हम तोहार पता होई और तू हमसे पूछत है हमरे कुल्ला लाग ब्याय। मोटका, जब तोहरे शर्म लिहाज ना आए ना, तो बुढ़वा के सामने कहत या चुलबुल के पापा हमरे कुल्ला लाग ब्याय, तो बुढ़वा के सारे कौन शर्म लिहाज, वो तो पैदाइशी चपरहा बाय। अच्छा, ई सब ना बतिया, चुलबुल के पापा, जल्दी बतावा हम कहाँ जाई, अब हमसे बर्दाश्त ना होत ब्याय। बतावे का बा मोटका, पीछे मुँह कइके निकल लिया, जहाँ जगह पाए वहीं बैठ जायु, हम पानी लेके आवत हई। ठीक है चुलबुल के पापा। बनवारी भइया, नकुना नाय दे जात बाय, इतना जोर गंधात बाय, अब बड़ी जोर पर्र पर्र के आवाज आवत बाय। हमें लागत बा दुलहिन यही कहूँ अरिये बगलिया बैठ गया है। तोहरे दुलहिन अरिया बगलिया बैठी हैं कि दूर जाके बैठी हैं, एका हमें ना पता बाय। अगर तुम्हें पता करे के बा छेदी काका, तो जाके देखि आवा। बनवारी भइया, बहुत जोर गंधात बाय, अब ई गंध हमरे बर्दाश्त के बहरे बाय। छेदी काका भागा, मोटकी कुल्ला करे गए ब्याय, जान लिया सिलेंडर फाटत बाय, अब्बे विस्फोट होइए, सब जने ही मर जात जाबा।